हो समधिन, चहिया पियब। दमाद बाबू के चहिया दिया हो मलकिन, दमाद बाबू काहे नाय पियत हैं? जी अब का कही, दमाद बाबू चाय नाय पीतिन। आ कानी का पियत है दमाद बाबू, लेंटी पेंटी, हम जानिन नाय पाई थी। अब अपने खिया मिलब नाय, त यही खातिर दमाद बाबू कहत है हम चाय नाय पियब। अच्छा देखो भाई, लड़की देखाई दियो हमका। ए बच्ची सलोनी, ए सलोनी। हाँ अम्मा। बिटिया देखो, सासू अम्मा से अपने नमस्ते कइ लियो। माँ जी नमस्ते। नमस्ते जी। और आगे होइ जा बिटिया। बात ना है समधी जी, कोई बात ना है, लड़की तो हमका बहुत पसंद है भाई। हाँ, अरे समधिन जी, हमरे ऊपर के बोझ ही आप कम कइ दियत हैं। का बेटवा, लड़की पसंद है ना? हाँ, हाँ अम्मा, हमका तो लड़की बहुत पसंद है। अब यही लगता बियाहे उहे के बात कइ लियो अम्मा, लड़की बहुत संस्कारी देखात है। हाँ तो ठीक है समधिन जी, देखो भाई लड़की पसंद है और आवे वाले समय में अब हम का कहथिन तोहरे बिटिया के सास और तोहार समधिन है अब, और का कहथिन अब बियाहे के दिन तारीख भाई हम निकरवाए के पंडित से तो बताई थी। देखो लड़की तो पसंद है, बियाहे के दिनो तारीख निकरवा लियब, लेकिन अब यही लागे अब हम दान दहेज के बातचीत कइ लियब। हाँ। देखो भाई समधिन, हम दान दहेज तो ज्यादा नाई दे पाउब, काहे से हमारी एक ठी मनसेधू बुढ़वा, और आपन का कहथिन जितना कर कमाई हुअत है खेते बाड़ी से बचता कुचता निकरत है तवन का कहथिन दोनों बिटियन का पढ़ाई में लाग गवा, और दोनों जनी के पढ़ावत है, तो यही से दान दहेज नाइन हम दे पाउब। लेकिन हाँ समधिन, हमारी ये बड़की बिटिया जैसे बियाह हुए जात बा तोहरे घरे में, बस इनके कुछ दिन बाकी है नौकरी लागे में, बस थोड़के पढ़ाई बचा है, तो यह जान लियो कि बियाह गवन होइ जाए तो तोहरे घर के लक्ष्मी बन के जइहें, नौकरी लाग जाए। हाँ बहिनी, का कहथिन समधिन, इहे जान लियो कि सब होइ जाई, अपन पैसा कौड़ी आवे जाए लागे, बस थोड़के बाकी रहि बा। गाँव देश के टोला पड़ोसी मनइन के मारा हम पढ़ाई रोक दिहौं, बस थोड़े रहि बा पढ़ावे का, अगर पढ़ाई देबू तो इहे जान लियो पैसा के उ रहे, कौनो कमी नाई होए समधिन। लेकिन भाई दान दहेज तो हम नाहीं दे पाउब, काहे से पढ़ाई लिखाई में बहुत खर्चा लगाए दिहौं। कहत यहाँ कुछ पढ़ाई बाकी रहि बा, नौकरी पाए जाए तोहार बिटिया, तो कौनो बात नाई है, फिर चट मंगनी पट बियाह। लेकिन एक शर्त है हमार कि हम भाई पढ़ाउब जरूर, लेकिन पढ़ाई के सब खर्चा तोका देखे के पड़े। ठीक है समधिन, तो हम दान दहेज नाई दे पाउब भाई, झूरे झारे बिटिया के पठाई पाउब। ठीक बा माँ जी, ठीक बा, चिंता न करें। अरे हमारे अम्मा, अरे हमारे अम्मा, अब सबेरवा उठ के तार हथवा के बटाए, हथवा ही सथवा खेतवा के जाए। जब तक रहे तब तक एक टहलिया न करे दियत रहे अम्मा। अरे हमार रनिया, अरे हमार रनिया, तोहरे बिना अब घरवा सून लागे मोरी रनिया। अरे सम्हारो समधिन अपने आप का, तोहरे बिटिया का हम पतुआ नाई बिटिया बना के लेके जात हई। घरे कौनो दुख तकलीफ नाई रहे, जैसे हमार बिटिया रंजना है वैसे ये रहिहैं बिटिया खान, ठीक है? और तोहरे समझ ज्यादा परेशान नाई हुआ। जानत हई समधी, जानत हई आपके घरे कौनो दुख तकलीफ ना होई हमरे बिटिया का, लेकिन का करी, माई बाप होई, दुखा तो हमरे सन के ऊपर छूट जात है। एक घर उजाड़ के एक घर बसावे चली जाथिन बिटिया, पराई धन हुआ थी भगवान। सगरा मैवा इन्हन खातिर बसाए रहा। हमका छोड़ के दीदी न जाओ। जीव निकर जात है, आज इनका विदा करब, हमार जीव निकर जात बा, हे बिटिया। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझे सुखी संसार मिले। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझे सुखी संसार मिले। मयके की याद कभी ना आए, ससुराल में इतना प्यार मिले, जा तुझे सुखी संसार मिले। मैया तूने जन्म दिया, ये घर क्यों बेगाना है? छोड़ इस आंगन को, छोड़ इस आंगन को, हमें पिया घर जाना है। छोड़ इस आंगन को, हमें पिया घर जाना है। नन्ही सी मैं एक चिड़िया, तेरे घर की चहेती थी, छोड़ इस आंगन को, छोड़ इस आंगन को, नई दुनिया बसाना है। बाबुल का ये घर बेटी, तुझे पिया घर जाना है। बाबुल का ये घर बेटी, तुझे पिया घर जाना है। हमार बिटिया। बाबू, अच्छा विदा करो भाई जल्दी से, नाहीं त सासू अम्मा के और साली साहिब के रोए रोए के एकदम बुरा हाल होइ जाए। हाँ गवैया, विदा करत हई। चलो बिटिया, चलो बैठो, नाहीं देर होए। अब तो हमार घर सून कइ दिया। रुका दुलहिन, रुका, पहले परछ ली तब हलो घर में। ए रिंकी, आओ जल्दी बच्ची, हो काकी ओकी बुलाए लाओ। आरती ले आरती बउहारी, आरती सब पूरन होय। ढेरिया जा परली सजन घरा, अब बेटी सो शुभ होय। आरती ले आरती बउहारी, आरती सब पूरन होय। ढेरिया जा परली सजन घरा, अब बेटी सब शुभ होय। कलसा ले कलसा बउहारी, कलसा सब पूरन होय। ढेरिया जा परली सजन घरा, अब बेटी सब शुभ होय। चलो ए बच्ची रिंकी हो, जाए के देखो मखमल वाला कम्बल बिछाए दिया और लेके जाओ, हमरे घर के लक्ष्मी आई गई। हाँ, बैठाओ इनका कमरा मा। के है अम्मा? हेलो, हेलो, हाँ बाबू सोना। अरे यार, तू बतिये नाहीं करती है आज 4-5 दिन से, का बात है? तोहरे के पे फोन लगावत ही, फोनो नाहीं लागत है, मोबाइलिया स्विच ऑफ बतावत है, आखिर बात का है? अरे यार, का बताई तुमका, हमरे भाभी जब से आइ गए हैं ना, तब से ये जाने हमका और नाहीं टाइम मिला तुमसे बतियाए खातिर। हाँ। का बताई, जब से तुहका शादी में देखेन तोहरे भैया से ना, तब तक तुहसे बिना मिले हमरे चैन नाहीं रह जाता है। हाँ, और जल्दी से हमसे मिलो। का बताई भाभी, हमरे बनता बनता नाहीं बनता है, उनका भेज दी तवा मिली तुमसे, एको समझ में नाहीं आवत बा। अब कोनो न कोनो जुगाड़ हेलहिन के पड़े तुमसे मिले खातिर। ए बच्ची, बच्ची हो। ठीक है बाबू, रखा, हम तुका बात के फिर बाद में बताउब, ठीक है? हमार भौजी बुलावत है हमका। ए यार, तोहार भौजी जैसा है, वैसा ही है, हैं नहीं तो। ठीक है, रखी थी। अरे अम्मा, भौजी कुछ लइके वइके ना आई दान दहेज में। अब कहत रहू नौकरी पाए हमार पतोहिया, नौकरी पाए। कौन नौकरी पाए गई तोहार पतोहिया, जौन उनका खोपड़ी चढ़ाए बैठी है? जब नाई कुछ लाए जाए रहा तो भेज दिया नैहरे, जाए अपने नैहरे रहे वहीं। हाँ रे रिंकिया, त सही कहत हइस, अक्को कुछ लइके ना आइस। अरे हमार समधियो वैसे रहा है, हमका लूट लिहिस सतिये मा, को ना कुछ दिए का ना लिए का, एक ठी मिलना तक ना दिहिस कहैया माई धरे। आ तौने पे का कहथिन बिटिया को ऐसे भेज देवा, ऐसे बने बने हम का कहथिन बने बने पियलत हैं, दुदुआती हैं, न कौनो हरता न करता हमरे घरे, आ ऊपर से न कौनो दान न दहेज, हमें तो सतिये में लूट लिहिस चोरवा। अब हम का बताई, हमार बाबू तो वैसे इतना कर्ज में डूब गए हैं, कैसे हम इनके सन का समझाई दादा। हाँ भौजी आई हैं, भौजी पीछे खड़ी हैं। तो तोहार बाप ऐसे सतिये में हमका लूट लिहिन। कहे तो रहिन कि विदा करे के बाद हम पैसा कौड़ी दे देबा पढ़ावे लिखावे का, कहाँ से हम पढ़ाई लिखाई हमरे सन आपन? जाओ भाग जाओ अपने नैहरे, वहीं पढ़ू लिखू, चाहे जौन मन कहे तवन करे, ठीक है? हम सतिये में ऐसे तुका लइयन ऐसे पेले के ना लेके आया है, गाय भैंस ना ठहरी है तू, ठीक है? अरे सासू अम्मा का करी, हमार बाप अबहिन बहुत कर्जा में डूबा है, अबहिन तो शादी बियाह करिन ओकर कर्जा ना भर पाए हैं। अम्मा, फिर का करे इनका हियाँ रखी हो? इनका भगाओ यहाँ से, जाए। तू एक काम करो, अपने बाप के लगे कइ लियो फोन और सीधे चली जाओ तू अपने नैहरे, हियाँ नाहीं रहे के बा हमरे घरे फिर। ऐसा ना करो अम्मा, हमार बाप जीते जी मर जाए, ऐसा ना करो। अरे माई, यस काहे हमरे मेहररुआ कहत हइस? हमार मेहररुआ काहे चली जाए नैहरे? आखिर बिटिया दिहे बा बाप, अपने दिल के टुकड़ा दिहे बा, कलेजा दिहे बा, तू ओका चंद रुपया के ताइन, चंद दहेज के ताइन भगाए देबू घरे से माई? ओका ज्यादा मोह बा ना, तो एक काम कर, तहूँ यही अपने मेहरारू साथे जा, चला जा, जा कहूँ बूड़ धंस जा, हमार बिटिया बा, हमार पार लगाई दे। तोर इहे बाटे लास्ट फैसला, त कौनो बात ना बा, हम अपने मेहरारू के लइके जरूर कहूँ ना कहूँ चला जाब। नहीं जी, हम कहूँ ना जाबे। चलो, तोरे पढ़ाई लिखाई के खर्चा हम देखब। अब कलेक्टर बने के बाद लौटबू।